का हो रे ससुरा, का बात हो रे? तू सोवत है, हम कहें तनी गोड़वे दबा अरे, तू गोड़ में के रहा है, बताओ, का बात है, बताओ। अई का मोहना में खोंच देले बाटे का रे? पैसा चाही, पैसा। का होई पैसा रे? जनता नहीं का, जान जान बतावत है हुआँ। कमवा का हो पैसवा के, ई तो बताओ। ये देखा तो है, फाट गया सीधा पूरा हुआँ, पैसा का, का ऐसा रुके ना कि पटरा वाली दूगो चड्ढी सिया के रख ले बानी, पहिर लिए जाके घर में। उहे चड्ढी पहिर के घूमा कर रे ससुर। अरे, हमने पटरा वटरा वाली बताओ तो। हमरे पास पैसा ना हो तो के दे दे ससुर के नाती। राड़ की साल के नीन हाथी है, सो गई घूमत रहेला ससुरा। अरे काम धाम कर, कुछ मेहनत मजदूरी कर जाके, पैसा आवे तो खरीद लिए रे। कब तक बुढ़वा बाप के जब कमाई पे उड़त रहबे, बताओ? रह दे, रह दे, जा। ससुरा। हम खुद ले लेबे। ले लीहे जाके ससुरा। जब देखा तब दादा पैसा दे दा, जैसे दादा ससुर पेड़ में फरा पर हिलावत है। दादा पैसा नहीं दिए हमका, एको पैसा नहीं मिला हम। चड्ढो फाट गया है हमार। दादा पैसा मांग ली, ठीक रहे। ओ दादा, दादा हो, ए दादा, ए दादा। हाँ, ए दादा, ताला बंद है का दादा? ताला बंद है, तू का कुछ देखात नहीं? हम नहीं देखा, हम ये देखा दे ऊपर। आँखें कजरौटा है तो। हाँ, का बात है, बताओ। हे दादा। हाँ। बप्पा कहे पैसा दे दिया हमका। तुमको? हाँ। पैसा मांगी? हाँ, बप्पा कहे, वो दादा कहे, दादा। दादा कही? हाँ। हाँ? हाँ। अच्छा, पहलवा ले गया है। हम कहाँ ले गए ना है? हाँ। दादा ले गया है। तुमका? दादा कहे से जाओ, उनसे कह दिया कि 200 रुपया दे दिए। 200 रुपया दे? हाँ। ले, हाँ। हाँ भाई। हाँ? हाँ, लेबे। हाँ, दे दे, 200 रुपया वाला दे। ऐसा है? हाँ। उनसे बात कराओ। दादा से? हाँ, हम दीत हन 200 रुपया। फोने पर बात करा। फोन नहीं ले आया दादा। फोन नहीं ले, हम ले हैं। लावा। फोन बात करा, हमसे बात करवाओ। नंबरवा नहीं ना दादा। हाँ, ये मैं नंबर। का नाम है? हाँ? का नाम लिखे है? का नाम? तोरे बुढ़ऊ के नाम है। रामलाल। हाँ। हाँ, मिल गया। हाँ, दादा, दादा हो, या इनसे पैसा मांगी था, 200 रुपया कहता है कि दादा से बात कराओ। 200 रुपया कहे है ना इनसे लिएगा, दे दिया, कहता दे दिया, ले लिया, हम दे देबे। ठीक है, ला मोबाइल। 200 रुपया दे दिया हमका। चला भाई, दी था। चल, घरे चले, चल, हम दे दिया, आओ। चिरई धान लगावे गठ गठ पानी। भौजी भैया जय राम। अरे यार, तनी पीछे खसक के बैठ जा, देखत नहीं घास उचारित है। पता नहीं हग्या शौचा कि नहीं शौचा, है कि भाई तू उतर बैठ जाई। अरे चड्ढा नहीं सिया सकता, फाट जाए यार। इतने बड़े तू यार बेकार आदमी है, तू चड्ढा नहीं खरीद। तो आवा ही तो है नहीं। हम कौन दर्जी दिखाई थे का यार? चड्ढा लिए नहीं आवा है। फिर? पैसा लिए आवा है। का तो है बप्पा हमका पैसा देगा है का? हाँ, दादा कही। दादा कही थे? कही जान से लेके 200 रुपया। काहे खातिर? चड्ढा लिए भाई। अरे तो यार, ये बताओ, का हम कमाई से तो तुका सबका चड्ढा ले भाई, जा ले लिया उनसे, हम दे दे बाद में। अच्छा, कर्जा लिए आए हैं? हाँ, कर्जा लिए आए। कब तक लौटाई है? दादा जाने। नहीं तो ऐसे कैसे दे दी फिर? हम पहले बात करब दादा से। रुका, एक तो मोबाइल यार चार्ज में लगाए, मोबाइल ले आ। नहीं, मैं मोबाइल नहीं ले आया। अच्छा, सही दादा कहे हैं? अरे, दादा कहे हैं। चला, ठीक है। 200 रुपया ले रहा उनसे, और जो हमका रास्ता मिल जाएगा तो हम दे देंगे। ठीक है, तू ऐसा करा कि आपन अकाउंट का नंबर बताओ, हम फोन पे करवा दीता है। अकाउंट नहीं ना हमरे। अरे, पहला वो गूगल पे चलावा था? नहीं। कैश ऑन डिलीवरी है खाली। यार, पैसा तो हियाँ हमहू नहीं ले, घास उचारे आए रहे भाई से खातिर। एक काम करा, तू घरे पहुँचा, हम तोहरे जौन पेटीएम चलावा था ना, हम ओहमा पैसा पेलवा दीता है, तू डरवा दीता है। डरवा दीता है। जा, जा, हम जा, लेकिन हाँ, हाँ, डरवा दीता है। हम कहता है चड्ढा ना दिखावा करा, गंधा था यार पूरी से। जा, हम भेजो। अब पैसवा कब देइहे दादा? हाँ, तो ठीक है, हमहू काम है। सारे हम देखा देखा ते कर्जे मांगे पहुंचे रहा। अब इंजन बनवाए का पड़ा है। का भे बड़ो, तोरे लौंडवा जौन लइगा है पैसा, हमका इंजन बनवावे का है और पैसा हमका दिया। काहे के पैसा बाट हो? तोहरे लौंडवा कहिस कि हमरे बाबू मंगाए हैं पैसा और हमका पैसा दे दिया। अब हमका काम पड़ा है, इंजन बनवावे का है। ई ससुरा चूतिया बना के ले गइल बाटे यार, का बताई, हम उबिया गइल बानी। अब तुम्हार लड़का है, तू समझा। आ ससुरा जिया मोहाल कर देले बा। चला ठीक बाटे, चला घरे, हम तोके समझा के लेके आवत हैं। ठीक है, ठीक है। आ ससुरा उ लौंडा कहीं देखाए तो हमरे पास लेके आई। ठीक है, तोके ठीक है। ससुर के आज गांठ कूट दे मार के। ठीक। चला, चला, चला। अरे हो दादा, तहार बेटौना पैसा ले गवा है। अरे कौन पैसा ले गइल रे? मशीन बनवावे के। ससुरा केतना आदमी से उ पैसा ले ले बाटे, केतना मशीन बनवावत रे उ? पता नहीं। अब का कहले तोर भैया कि पैसा दे ले बाटे? हैं? कौन दे ले बा पैसा बताओ? तोहरे बेटौना। ए नाती, कहत है पैसा के के दे ले बाटे? अरे भैया से लेहे हैं। अरे हम कहत है चल जा ना, मार दे घुमा के डंडा, गांड फाट जाई। ससुर के नाती जे देखा पैसा ले ले बा। केतना पैसा हो गए ससुर के नाती, कर्जा खा के बैठल बाटे। चला जे कर तोरे भैया के दे दे, जा घर जा। दादा, दादा, हमका मार दे, इतना पैसा कर्जा खाए लेन, कैसे देबे हम? का भइल लौंडे? दादा, बहुत पैसा ना ना। काहे का? दादा, दादा, कर्जा खाए हन, बहुत जराइत है दादा से। कहाँ कर्जा खा लिहा? अरे, एक मनई से लीना है, दू ठो से लीना है, हाँ? दू ठो। दू से लिहा। ऐसा है? हाँ। चला हम तुका बताई, चला हम घरे तोहरे ले चली तहन, एक ही कसम तुहार दादा मार जाए। अरे बहुत मारत हमका, मारे भी डंडे डंडे काट दे हमका। चला हम चली तहन। चला, और चली। चला, हम दादा मारे, दादा मारे हमको। काका, अरे, ये है भैया हो। ए, हमका छोड़ दादा, हमका छोड़। रुका, रुका, यहाँ आओ। वहाँ बेटवा अरे, यहाँ। हेने आ, ससुरा हेने आ। अरे, बहुत बढ़िया काम कइला, एके पहुँचा देला है। हाँ। चल, ससुर के नाती, अंदर बताओ। अंदर चल। दादा, का कहे चली? अंदर चल, कहाँ का कहे दादा? अंदर चल, चल। हम नहीं जाबे। हम कहते हैं, चल अंदर, अंदर। उधर ले जाओ भैया, हम बहुत अच्छा काम कर रहा है। हाँ, जा, बताओ भाई, हमें के ए दादा, हम कुछ नहीं खाए। ए दादा, छोड़ दे हमका। ए दादा, छोड़ दे हमका। ए दादा, छोड़ दे हमका। दादा, छोड़ हमका। ससुर के नाती कर्जा खा खा के खोपड़ी पे बउआर कइले बा, सबसे कर्जा लेके खात रहेला रे। ये बताई तोहार हम। अरे, आज महीना भर होइगा, पैसा दे, पैसा ना लौटाए। हाँ, कहाँ जाता हाँ? भैया, अरे, वो जौन है नहीं, राम केवल का नाम है? राम केवल। हाँ, 200 रुपया मंगाए हैं अपने बेटवा के हाथ से, अभी आज तक का लौटाए नहीं। यार, हमहू जाई तहन जाए, वही हमहू से लिहिन बा। अरे, तो हम खेते में देख के आई था, नहीं ना हुआ। नहीं ना, हाँ, हाँ। 500 रुपया हमसे लिहिन। उसे 500? हाँ। हमसे 200 लइगा, कहा था चड्ढा फाट गा है, चड्ढा सियावे का है। अरे, हमसे कही कि हमार पंपिंग सेट बिगड़ी है। अरे, यार, मार भूखा है एकदम। एक काम करा, काका, हाँ। खेतवा कहती कहीं, खेतवा में नहीं देखा, कहता सारे जंगलवा कहती नहीं का। चला देखा, शायद तू है, पैसा का हमका बहुत जरूरी, इमरजेंसी फंसी है। जरूरत तो हमहू का है। चला देखा। हमरे के यहाँ डिलीवरी होए वाली है, हमार कुकुर बियाए वाली है, डॉक्टर बोलाए है। आओ चलिए। कुकुर बिया? हाँ। चला। एक तो यह तरह के मनइन के तो उधार दिए लायक के नहीं रहते। कहाँ से हम फंस गए। आवा यार, चाय लेके का। हाँ। या हगत है। बियात है। पकड़ा, हगिन गाड़ी। यहाँ आओ। ए? इधर दिया आओ। चला। का भाई? 200 रुपया लइ गया, 2 महीना के दिन पार होइगा, आज तक का तोहरे रोजी नहीं बची है। हमार 500 रुपया लइ गया है। चड्ढो नहीं खरीदे है सार, वही चड्ढा पहिरे है यार। अरे, जौन चड्ढा फाट गया है। तो वह दिन 200 रुपया काहे बरे लइ गया है? दादा मंगाए रहा था, लेकिन नहीं। ससुर के नाती, तू तो कहत रहा कि दादा कहे यार चड्ढा लिए, कहे लइ चड्ढा खातिर लिए रहे तुमसे सस्ते हम। और इनसे लइ गया है। अनौंस लेना है। दादा रुपया देखे, कहे, "ला, हमार चड्ढा फाटा ले ली हम।" ससुर के नाती, काका। सुना? हाँ। हगत रहन। हाँ। गांड पोंड डाल। पूरे के पेड़े भक भका फैलाए है। हाँ। यार, पहुँचाओ नहीं दिया हमका तो। हाँ। क्या देखी, लागत है इनके सबके खानदान मांगिन मांग के चड्ढी पहिरे थे का? बस, बस, बस। अगली। सोच क्या? पहले तो बताइए। जल्दी सोच। सोच क्या? बियाह चले जाइए। गंधा। बहुत माछी। जैसे साथ जान पड़े छरी बिलार खाए हुए। कहाँ गवा? भैया। सौंसे गवा कि? तू सौंसे पठाई दिया, पेल काटा। एक काम करा। हाँ। तू ओके सारे घरे जा। चला। आए, अब मिले सारे गए का तो ओके बाप से तो कुटवबे करा, पैसा लेके आया। जरूर, हाँ, जरूर से हम जरूर। भाई चारा पानी करे कहाँ जात हैं। ठीक है। राम राम काका। राम राम, जय सीता। जय जय सिया राम। जय।